नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। तो गाइज, मैं प्रिया सिंह आप सबका स्वागत करती हूँ अपने चैनल पे। तो गाइज, आज हम कुछ आपको सीन दिखाने चल रहे हैं। देखिए मोटू को, देखो, लेडीज बन रहे हैं। ये रे, पहिने तही ब्लाउज। हाँ। बना बाटी निरहू अम्मी। आए हाय, आज निरहू का अम्मी बने हैं, मतलब। हाँ, आए हाय। मस्त एकदम लुक देखा इनकर, कितना बढ़िया लागत है। ये रे भरे हुए हैं। हाँ। लड़की के माने में एकदम एक नंबर के हैं, समझा। तो गाइस, चलते हैं आगे, दिखाते हैं आपको बैक कैमरा करके। तो आज सब लोग राखी बांधने आ रहे हैं कि जा रहे हैं, इतना कंफर्म नहीं है अभी हमें भी सीन का, लेकिन जो भी है मैटर थोड़ा झगड़ालू टाइप का है। आप लोग को दिखाया जाएगा। हाँ। मैटर क्या है, क्या नहीं है, क्या नहीं है, क्या होने वाला है, क्या नहीं होने वाला है। हाँ। आप लोग ब्लॉग में शुरू से लेकर अंत तक बने रहिए ऐसे, और अपना आशीर्वाद क्या? देते रहिए। देते रहिए। ये मोबाइल है मोटू, ले लिया है, ठीक है। चल रहे हैं, बैक कैमरा करके दिखाते हैं आपको। दिनेश भैया और हाँ, मतलब जोन कहे रहे, बस बना। कैमरामैन भैया उनका याद दिला रहा समझावत हैं। राखी ने ये देखा। तो देखिए आगे सीन कैसे चलेगा। ओ, तेरी की भैया हरे का ब्लॉग देखा। हाँ। बढ़िया वीडियो लावा बढ़िया से। हाँ। दुई बार शेयर कर दिया, आज हम दुई बार सब्सक्राइब कर दिया, दुई बार लाइक कर दिया। नंबर एक। एक कठिन बोला। एक ना, एक आते, एक आते, एक कठिन बोला जाए, काहे समझ के हम ज्यादा करके यही बोला जाता। हाँ, लेकिन ठीक, लेकिन जब भैया जेकरे का हम ऐसे बोला जात था, ओकर ऐसे रहा था। हाँ। एनी टाइम। और जेकरे का हम ऐसे बोला जात था, ओकर खास कई ऐसे रहा था। ऐसे रहा था। तब गाइस, ठीक है, जैसे भी भैया लोग कहें वैसे ही है। बढ़िया दबा के देखा हो। हाँ। बढ़िया दबा के देखा जाए यार, भैया सबके एकदम ऐसे, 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 ऐसे थपिया कैसे उठाई उठाई दे एकदम। एकदम और चमक जाई। उठाई इसने। ऐसे उठाई और का? चमक जाई। चला हे, गोधन आ गइन, गोधन। देखा, आ चुके हैं। तो चलते हैं आगे सीन दिखाने। इधर घूम घूम के, ये देखो, गोधन भैया आ गए हैं। अरे गोधन भैया, कैसे हो गोधन भैया? ठीक है। इधर हमरे देखा सूरज भैया ढेर दिन बाद मिला है। तो गाइस, हमारे सूरज भैया से मिलिए, भैया कुछ बोल दा। गाइस, नमस्कार, कैसे हैं आप सब? उम्मीद करते हैं कि आप सब बहुत अच्छे होंगे। मैं भी अच्छा ही हूँ। शूटिंग होता है बहुत तगड़ी वीडियो के। आज जौन होता है रक्षाबंधन वाली होता है, लेकिन एक वीडियो बीमार से आधा शूट आधा रुक गवा बाटे। हाँ। बहरे बहरे सीन शूट हुई है, जहाँ जहाँ लेडीज सीन ना है, बाकी पे लेडीज सीन बाकी है। कम से कम 3-4 दिन शूट हुए, अब इनकर सीन है, कल्पना जी के सीन है, और एक जन के सीन है, और गुरु जी हरे के सीन है। तब बाकी सब बिजी हैं। बिजी क्या, हम से बिजी रहे, पहले बहरे बहरे सीन शूट करते रहे, जहाँ जहाँ इनकर से सीन ना रहा है। तब वो हमारे सीन कंप्लीट हो चुका, अब इनकर से सीन बा, तब इनकर से सीन अब लागे शूट, मतलब कि ई आज रक्षाबंधन वाला शूट हो जाए, ओकरे बाद से शुरू होए। तब जब वीडियो बहुत जल्दी आए, हम सीन पड़ता है, और पहले रक्षाबंधन वाली आए, ओकरे बाद नई वीडियो आवत है, बहुत खतरनाक वीडियो आवत है। आप सब देखा जाए, प्यार आशीर्वाद दे जाए, हम सीएम प्रतापगढ़ पे। Guys, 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 excuse me guys, एक रिक्वेस्ट हो रहा है आप सबसे। गाइस, इनकर से ये चैनल सब ब्लॉक कर दिया, चैनल इनकर से के, इनकर देखा, ये गाइस, इधर देख ले जाए, ये इनका कल्पना राज, ये इन प्रिया सिंह, दोनों जन कर रहे हैं ब्लॉगिंग। गाइस, इनकर से वीडियो सब डिसलाइक करा, सब्सक्राइब करा, व्यूज खूब बढ़ावा, बहुत आगे जाए व्यूज व्यूज। हाँ। नहीं गाइस, ब्लॉक मत करो जाए। हेलो गाइस, तो आज का मौसम बहुत ठंडा है, सुहाना है। और? उसके बाद बादल छाए हुए हैं, पानी बरसने का मौसम लगा हुआ है, पर अभी बरस नहीं रहा है। ना बरसे तभी ठीक है, क्योंकि अभी शूटिंग हो रहा है, शूटिंग होने के बाद खूब बरसे, ताकि खेतों में पानी लग जाए। हाँ। और ठंडा भी लगे, हम लोग सोए एकदम ऐसे। ऐसे। हाय, हाय। लो, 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 लो। ओ, लो, लो, लो। अभी तो थोड़ा कृष्णा भैया के फेस पे मुस्कान आया है, क्योंकि अभी तक थोड़ी देर पहले, सॉरी, थोड़ी देर पहले कृष्णा भैया का पेट दर्द कर रहा था। अच्छा, सीना, मतलब चेस्ट। तो दवा ववा लिहा? काहे के? वहीं जाबे ले? अच्छा, कैमरामैन। हाँ, हाँ, फुल। प्रभात भैया, प्रभात भैया ऐसा बोलता कि तोहका समझाओ, हाथी चड्ढी पहनाओ, एक बार तो वापस आया। हाँ, बोल दे, हाँ। हाँ, बोल दे, ई उठाया। तोहका समझाओ, हाथी चड्ढी पहनाओ, बराबर है, बैठे, चपर चपर ना करते ही। ऐसे तोहका समझाओ, हाथी चड्ढी पहनाओ, बराबर है, बैठे चपर चपर ना करते ही, बैठे। हाँ। हाथी चड्ढी पहनाओ। ओका तो नहीं, तोहका समझाउब आ हाथी चड्डी पहिनाउब बराबर है। चला बैठे। हाँ, चला। अही बताओ, केवड़ो बंद करे ना रे, नाहीं त नइहर नसल तू घर दुआर सब लुटवा गया। अच्छा, चला, तब बंद करे, समझा? बंद करे है? एकदम पागल ना रही, अपन घर दुआर लुटा दी। चला, बैठा फिर। बैठा। हाँ, चला। जान ला, तू हमका एकदम गुलाम बनाइ ले बाटू। गुलाम ना, कौन बनाई ले? चला, चल, मार, थोड़ा दिन। हाँ भाई, चुप मरबे करब, नाहीं मार खाब। अरे वाह, कितना मस्त। तब हमरे साथे ना आए रहा, तू दूर दूर भागत रहा बहुत। कहाँ? बहुत दूर दूर भाग रहा है। कहाँ दूर दूर भागत है भैया? और का, आज एक महीने बाद हमके बुलाया, पहले सुना। अपना भैया इतनी समय थामे ही जौन है डॉक्टरी। हाँ, तो डॉक्टरी। नर्स बनी यहीं जाए हुआ। अरे बर्थडे प्लान कर। हाँ, वही तो कहा थी, बर्थडे उर्थडे मनाए ले, हम केक ओक ना खिलान, पहले देखा गाइस। भैया बर्थडे मनाए रहे, केक खिया, भैया बर्थडे मनाए रहे, केक खिया रहे, पूड़ी सब्जी, कटहरे की सब्जी, हर एक चीज सब खिया रहे, लेकिन ये जब जाए हॉस्पिटल में पड़ी यहीं, तो हम सब झूठ, का करी? सब झूठ। लेकिन इनवाइट नहीं करे रहे, अच्छा, झूठ जिन बोला कहाँ करा। करी भैया, ना नंबर, ना संबर का, कहाँ से अच्छा, बताओ, स्टाफ होई के नंबर नहीं ले पाए ना, देखे कमेंट ना। कहे रहे, जो ना वीडियो पे, आज हमारा बर्थडे आए, तुसे आवत जाओ, चला भले ना जाओ, अगर रहतू तो 10 रुपये खा, तो 100 रुपये दे तू, का? हाँ, हाँ, हाँ। गाइस, हम अपने स्टोरी पे भी लगा रहे इंस्टाग्राम पे, लेकिन जौन बाटे, ये फिर भी जौन बाटे, अंदर ना बुलाए कि हाँ, प्रिया चली आवा, जौन बाटे केक खाए ले, ना तो 10 रुपया को वैसे टका की टॉफी या चॉकलेट ही खाई ले। चलो ठीक है, अब अगली साल होए तब। ना, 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 ओकर संती आज दे दिया। जिंदगी रहत बहुत कुछ मिले, टेंशन ना आए भैया रे। आपको सब जानते हैं, का बर्थडे रहा, बर्थडे बीत गए, एंजॉय बर्थडे रहा। हमरे बर्थडे लेकिन डांस बहुत तगड़ा किए रही। तोहरे लगाए रही। हाँ। ना? लेकिन गाइस, इनकरे बर्थडे में ना जा, सूरज भैया के बर्थडे में रहा नहीं। नहीं। हाँ। स्टोरी लगाए रहो। अच्छा, हाँ, वो वाला, हाँ, तगड़ा डांस कर रहे भैया, ये एक नंबर के, अभी हम आए रहे इसे। आय हाय। मजा आई गया। मजा आई गया रानी। आज हम लोग कितना दिन बाद मिला है, पहले सोचा एक महीना हो गया है। बहुत दिन बाद मिले भैया। हाँ। अरे, बस आप सबके प्यार, दुलार, आशीर्वाद बहुत ज्यादा चाहिए हमें से, कहाँ से कि आज 3 साल से मेहनत करते लगातार यूट्यूब पे। सही है। और कहूँ जाए तो इतने भैया शहर वहर छोड़ चुके, यही खातिर आप सबसे रिक्वेस्ट है, हाथ जोड़ के इतना ज्यादा सपोर्ट करा, इतना ज्यादा सपोर्ट करा ताकि धरती से आसमान छुई। जी। बस यही दे, बाकी और सब खाइए, घर दुआर बांटबे, हाँ, घर दुआर खाए पिए तो बंटबे के, लेकिन घर दुआर का दिक्कत है भैया। सबका सपोर्ट चाहिए। दुई भैंस घरे बाने ही। हाँ। भैंस मेहरारू माँ चरावत। हाँ, दूध माठा। ससुरारी जाए वाला ही बहुत जल्दी आप सब बताई देते भैया, नहीं, कहा ना बताए, 19 तारीख का रक्षाबंधन है, 18 तारीख भाग जाओ ससुरारी। और 20 तारीख के 10 बजे, तब आप सबके प्यार मोहब्बत खातिर आउब शूटिंग करे 10 बजे। हाँ। 20 तारीख के 10 बजे आउब, शूटिंग होई पूरा दिन, और आप सब देखत जाए, मनोरंजन लेत जाए। तब तक ई ब्लॉग पड़ता है, प्यार दुलार चाप को बरसावत जाए, ओकरे बाद फिर नया ब्लॉग बनत रहे। बनत रहे। बाय।